का करबू, साथ छोड़बू का हमारे के, तू बतावत है? साथ तहार छोड़ावा जाबे करे। ए, ज्यादा हमरे सामने बकर बकर जिन के, अबे हमरे खात हा तै। भैया, जा केकरे साथे घूमब अब हम? तो कहो, तू केकरे साथे घूमबू? क्या जानी कहाँ चला गया? ए दुलहिन। का हुआ बाबू? कहाँ गवा? हम ना जानी कहाँ गए, तोका ना बताए गए हैं? अरे, जब इहे उनके आदत होत कि कतो जातन, बताए के जातन घरे में केहू का ना, तब काहे बड़े जोन ते एकदम बहेल्ला हो जात हाँ। हम तो जानत रहे तोसे बताए गा हाँ। कुछ ना, खाद मंगाए उनसे, पैसा लइके गएन, और अबे तक ओका न बताएन कि लाए कि ना लाए, हमसे कुछ ना कहेन। हमसे कुछ ना बताउतेन, ओकर जना इहो इतना पता है, खाद लावे भेजे ही। अरे हम पैसवा दीन है, अब का जानी कब काले पैसा लइके गएन। अब बतावा, अब के इनका बोले, जे बोले उहे खराब है, हम बोली तो हम इनके चार बात बोल देते हैं। अरे तो फिर कौनो दिन हमारा दिमाग खराब होए ना, तो एक चवन्नी देब हम इनका, एकदम से बंद कर देब, चवन्नी तक न देबे। आजकल इनका आदत बहुत खराब हो जाता है बाबू, पैसा बहुत इधर उधर करत हैं, हमहू के एको पैसा ना देते हैं। अरे तो हम सुधारियो देब, अबे हमका जनते ना है, एका जान लिया, जा तू। हम जात रहे कोयर डावे। जा डाल दे कोयर गोरू का, ना आवे तो आज इनका हम बताई। गाड़िया मस्त चल रही है, कहो। अरे यार, पैसा खर्चा करे यहाँ सही नहीं चले। बाबू देहे रहे यार, जान ले, बनवा ले, नहीं बनबो ना करत कबो हम। हाँ। चली देखी तो। ए, यहाँ आवा। आओ बैठे, चल यार, 2 मिनट। आवा, बैठा। आवा भैया। बहुत मजा आता बाबू, आज कैसे यार? मजा आए वाला काम करते तो का मजा आप ना? हाँ। हैं? दांत जिन निपोरू। अब हाँ। तोका पैसा दे रहे हैं, खाद मंगाए हैं, तोसी लाया खाद? अरे यार, एको दांत सुत कराया है यार, भुलाए गए। वो सुत करइहैं, वो सुत करइहैं। उनके खेत में डावे चाहे तोका अपने खेत में डावे चाहे। लेकिन गाड़ी बनवा ले ना हम। अरे दाढ़ी तो है बे, वैसे कैसे बा? हाँ बाबू, दिमाग के साथे साथे तोहार कनवा भ्रष्ट हो चली जाती है। गाड़ी, मोटरसाइकिल यार, जौने जाते सुबह खाते चला झाड़े कराया हुआ, कतो खेते पहुंचाए दे, ओका एकदम फिट कर। मोटरसाइकिल तोका बनवावे बरे रुपया दे रहे रे हम। आय? काहे बिगड़ल रहा बाबू इतना? तोका हम अबही हम पनही उतार के मारबे का जान ले। कौन इतना बड़ा गुनाह है के है ये? तोका हम पैसा दे रहे, काहे बरे तो जोन तोसे कुछ सामान मंगाई तो तू जोन गाड़ी बनवा लेबे, हियां हुआं उड़ी लेबे। अरे तब ओकर ना सुधराई, भुलाई गए बाबू खदिया बरे। तोर ये भूले वाली आदत तोका एक दिन बर्बाद कर दे का, सोच ले कायदे से। का बे, तुहूँ यार साथे रह के दासुद ना कराया है। हमका का पता यार, तोका भेजे हैं उठा भी। हम तो तोका वहीं मिले है। बजारी में तोसे एको दाँत चर्चा ना करे रहे हैं। नाही। ए भगवान, ए हर बात भुला जात है। इनका हम कुछ कह के भेजब, ए कुछ कह के अइहीं। समझा? अब पैसा एको जायज ना कहा बाबू, देख ले जे ए एकर पूरा यार रसीद लाही, जितना लागी, 1 रुपये चवन्नी पूजा खियाए ना नहीं का। एका हम का करी? हम का करी एका? अरे हम कहे रसीदिया दिखाई दे, कहियन बाबू हमरे मतलब देखे ना कहिए यार, वार कह देन पैसा। का भा बाबू, खदिया लेके आई गए? देखू, ए गएन हुआँ गाड़ी रिपोर्टरा बनवावे लागेन। तो का बाबू पैसा दे रहन खादी का कि जौन अटक गाड़ी बनवावे क्या? अगला आदमी ढेर के तुम नैहरे जाए के है ना, गाड़ी में फिट करवा ली बाबू, पैसो दे यहाँ। तू बोला जिन फालतू, एका जान ला दिमाग जिन खराब करना भाई, मारे लागब ना। का नैहरे जाए बरे बाबू पैसा न देतन का तो का, जौन जरूरी रहन ओका ना करबे। अरे तो वो तो जरूरी रहन यार भाई, ये तुम बतावा यार, सुबेरे का दिन चला झाड़े लिया चला, कतौ हुआँ अरे जानता है, वो सर्विस मांगत रही ना, इंजन उंजन सीज होई जात। तू जिन हमका सिखावा, समझ गया कि ना, इंजन उंजन सीज होई जात है, तू आया यहाँ कहानी बताए, इनके साथ तू का करे उड़त रहत है? ए बहुत नीक कहाँ का? का है, मनई न वहन का बताओ, तो सबके साथे रोकी धीरे धीरे, तो आप पूरे गाँव में केकरे साथे घूमी हम। जानता है बाबू, यही से इनका लाइन जाता है। कहाँ ले जाता है? ये करबे यार, घरे बोलाई के। इतना शरीफ मनई है लौंडा, बतावत है, अब के उन्होंने देखा था, जना जुआड़े शराबे साथे घूमत है। इनके बाप हमका बराबर मिलत है, तू आया हमका कहानी बतावे। हाँ, तो जब इनके बाप से तोहार बैठत है, तो उनके बेटो से हमार बैठत है, तो का कौनो हम गुनाह करत ही का? एके मतलब तू अब बाबू से बराबरी करे लाग गया। इनके हमका लागत है कि क्यों तो इज्जत करा बाबू, हमका जान ला एको जाना, हमका ऐसे भीगी बिल्ली की तरह बढ़ुरी रही, हमेशा हमका दो हाथ चार हाथ लगाए रहत है रोज। अगर हाथ उठाया तो तोड़ देबे का हम, एका जान लेहा। चला ठीक है, गोड़ उठाई है फिर ना। सही कहा था। देख लिया, इहे या इनके जो ना तो जौन सहुरवा उहे सिखिए न दोनों जने ना, बहुत नीके मनई के संगत के है आ। अरे तो बाबू। इनका सारी करदसना इनके बाप हमका सब बतावत है। जब तोहरे सामने बाबू इस तरह बोलत हाँ, सोचा साने ओटे इनका कितना बर्बाद करत होइहैं, तू ही सोच ले। अच्छा, ज्यादा पकड़ पकड़ तू जिन कर। बोले जिन हमरे सामने। एका जान लेते। आ तू बाप से तोहरे हम मिली तब बताई। क्या बताए दे? देखा, देखा इनके बोली भाषा। का सही सही तो सब बतावत है बाबू, तू बिगड़त है, हम के बिगड़ा, जोन बिगड़ा क्या कहें तू दूसरे ओकर कुछ कहत हो, ठीक है, हम तो बैठा ही फालतू चढ़त चला जाता। कहत ना, जोन तू इनका टोनवा देत है, इनका बढ़ावत है। अरे, कहा तो न करे, वो हम बाबू, कह इनका कहते हैं, आज के बाद हमरे दुआरे देखा जिन पानी है, बस हम ही इतना चाही थी। का करबू, साथ छोड़बू का हमारे के, तू बतावत है। साथ तहाँ छोड़वाओ जाबे करे। ए, ज्यादा हमरे सामने बकर बकर जिन के, अबे हमरे खात हाथ है, एक चवन्नी कमाए के ना है ना। अरे तो हमका बोले का अधिकार ना दे है इनका। बोले का अधिकार है वजह वजह से वा, नहीं जौने मन कहे तौने तू न बोल दे। अबे तो बबुए घर चलावत हाँ, तू तो हमका कमाए के एको रुपया ना दे, जौन बाबू देत हन वो तू ही ले लेत हा घूम के, हम एको पाई थी। तीन बोरिया खाद आवे के चाही, यूरिया गोहूं आवे के चाही, बस एका जान ले। नहीं हम सब नाश कर देब, हम एको खेती न करब। हमरे लगे चवन्नी माने जो रहा सब खर्चा हुई, गाड़ी में कहाँ से लाई? चाहे जहाँ से ले। नहीं है ना यार, कहा तो हाँ। देखिए का बीचे बीचे ही बोलत है कैसे? देबे पैसो गए हैं। पैसो देंगे ना। तू दे यहाँ हमका पैसवा देबे, तू दे यहाँ। कहाँ से लेंगे जब कमात ना यहाँ? हाँ, तो जाऊ न दी है, कहीं अकेले यहाँ, ये खेते में करा, बारी में करा, ओकरे बाद। नहीं, हाथ जोड़ता ही महाराज, तू जा, जा जहाँ कमात हुआ, जितना हुंडी तोरे को तोड़ ले आवा। कौने शहर जाई, कहाँ बने कि आए यही? ये तो जान ला, हम बाबू के मुँहे पे टिकी यही ना, तोहरे मुँहे पे हम एको दिन ना रही। कही थी कि चला कम से कम तू नानी कहा, हम बाबू इतना अच्छा नहीं, बाबू बनवा खियावे बरा नहीं मुँह देखी थी ना, हम चली जाई अपने नैहरे, समझे, जौन तोहार चाल चलन है। अब आ जाबू तू, घबरा जिन। हाँ, तू जब हम खुआ दे है ना, हाँ, लेकिन नहीं मुँह देखी थी बाबू बस, और क्यों नहीं। राम का, तू जैसे निकरे ना, उसके देखत ही। यार, इनका तो हमका कुछ ना लागत, इनके मुँह में ऐसा। तै चला जा हियाँ से कहत ही। तू का जान द्या? हमरे बाबू कितना नीक स्वभाव, सहूर, ढंग सहूर है, जानता है, नहीं समय घर चलत बा, ये तो बिलवाए देंगे हमका, जौन इनके सहूर बाटे। मिले जगदम्बा बताई था। का मुँह पे लिखा रहा था, जौन हमरे बाबू के मुँह देख। डाढ़ा रखाए चला उबिया बस। जानता है बाबू, रहे दे का करबे दूसरे के लड़किया के बोल के, जब अपने सोनवा खोट है, पर खोइए कौन धोखा है, नहीं कि जौन तू करत हो करा, अगर एनहू न सुधरिए, तो हमहू कितना दिन जौन आटे तोहरे खातिर हमहू परी रहा, बिन के आदत सुधरे उधरे ना, तो हमहू चली जाब नैहरे। होश में हो जा, अब तोहका लास्ट, आखिरी वार्निंग समझा देत ही। एका जान ले। जानता है? हाँ? जा तू ना, नहीं बीच में तू चार बात पउब्या। जा तू, जा अपने दुआरे अपना काम धाम देखा करा। भैया, जा केकरे साथे घूमब अब हम? तो कहो, तू केकरे साथे घूमबू? तो घूमे करे जो ना करे। रहा साथे जा। अरे तब हम डंडा उठाओ फिर, अपनी बराबर हो जाए, एक बार हम बोलित ना। का एको दिन नागा करता का, रोज देते तो हाँ संझा सुबेरे। कभो या हो जतो, आपन जिम्मेदारी कभो समझा है? सब दिन यही जौन अटा इनके ताकत रहे तो का कमाए खवाई है। खड़े होए कि ही मरवाऊ चला भाई, तोका बताई दे घर में। बोले जिन ना तो अब वहीं उठ जाए ना, तो जान लिहा फिर। देख लिया बाबू, देख लिया, इहे सब सहूर आटे। जब तोहरे आगे हम कहे जान था इतना आज के बाद कान खोल के सुन ले, अगर तै हाथ उठाए तो जान ले फिर हमसे बुरा क्यों न होए, एक हम बता देते। तो तू हमका जिन मारा करा फिर जब देखा तो तब। काम करा कर जौन कही। अरे तो मैं कहा जाना बैठा रही था। पैसा दे हम खाद लावे बरे तो का करे बरे उड़ा दे। तो भुलाए के का, इतना गलती होई के तो माफ ना कर सकता, बार बार वही चला जाता। हर दिन ये तो भुलावे करते, कौनो काम में कहा तो भुला जाते, बस तोर भूले वाली बीमारी है के दवाई करा ली। बीमारी उमारी कुछ ना, नहीं बहाना पर उड़ लेत हन। चार मनई के संगत है। ये बहाना पाई जहाँ कि हम भुला जाई था। हाँ, बहाना पाई जात हैं। हट जा हमरे आँखी के सामने, बस, जा भाग जा। तुम अब तो का नहीं, अरे। अरे, तो हम तोका काटब। ये धमकी देंगे, कहियो जौन है, तू बाबू से लहवावत रहा तू। चला ठीक है, कौनो बात ना, ना बाबू, जाई हम कोयरो डाल दी भैंसिए का। जा देखा कोयरो देख ले इनका, तो हम अब बताऊ। हाँ, अब इनका तू एको पैसा देहा जिन। ए, ए, हम से चमन्नी पा जिन है, हाँ। बताइए, उड़त नहीं आए। अगर देहात बताए हम तो का। हम एको रुपया अब इनका एक चवन्नी न देबे, इनसे हम, ना हम खुदे जाए कइ लेबा करब। हाँ, चला जावा करा बेशक, लेकिन इनका पैसा दिन जा, अपन अब मर्जी खोई जात, हाँ, बस। हरामखोर।